दहिजरी पुत गटवा टेट पर दिन मरी जाए। अरे ज्यादा? ला, ला, बेल्टवा निकारी। ना, बेल्टवा ना निकारो, वो का टूट है। अरे, ये लायक है, ये लायक है। दवाई, दवाई दे गटइया। बरा वरा मत उखाड़, उखाड़ ले बरा वरा। हम तोरन के घर के लायक का। बड़ी गर्मी लागत है। का के? का होई बहिनी? ये का करत है यहाँ बैठे? लइटिया वालन का उछिंद करित है। हाँ काकी, गर्मी तो बहुत बुरा लागत है, लेकिन का करी? गर्मी तो है, लाइट काट दियत है और गर्मी मरित है। जो कहूँ आए गए लइटिया वाले, तो उन्हें खंभे में बांध के मारब। तो काकी, वो आइ जाए ना, तो हमहू के बताओ, दुइ तीन लकुआटा हमहू तान तान धइ दिए। का करी बहिनी, 3 दिन से लाइट नहीं आवत है, अंधेरे में बनाइत खाइत है, किरवा खाई चाहे भात खाई, सबके घर में तो इन्वर्टर लाग है। का करबो काकी, कुल के हियाँ सोलर लाग है, ठीक है, हमरे सबके तो वहाँ नाहीं लाग है। जो कहूँ लाइट बिल मांगे आए गए, तब के कान उखाड़ लेब लाइट वालन के। ये कहा थे काकी, आइ गए दहिजरी पूते तब बताएब इन्हें सबका। चली काकी, हमरे बरंदवा में है, वहाँ बयार लागत है, बढ़िया है, मासन मचत तब है। चलो बहिनी, चलो। वहीं बैठी चल के, बहुत परेशान है गर्मी से। अरे राम हो। जुड़ गा बाबूलाल? हाँ साहब, नमस्ते। नमस्ते। जुड़ गवा, जुड़ गवा। सिट डाउन वापस करी? बिल्कुल वापस कर दियो। अच्छा, अच्छा। हाँ। बड़ा जोर लाग है का तार, हम तो कहते कि अब की चेंज करवा दी। अरे बदलवाई दिया। हेलो, हाँ, वो घिसियावन डिहवा के सिट डाउन वापस है। हाँ, लाइन लगाई दियो। देखो, लाइट आवा। अबहीं कहूँ देखात तो ना आए है सर जी। कहे नहीं लगावे की, यहाँ लगावत है। हाँ, जल गए, जल गए, वाह, वाह, मंदिर जला। हाँ। हाँ। तो ठीक है, एक काम करो। हाँ। अब लगेन हाथ ना, हाँ। चलो, ये गाँव में यहाँ जौन है, बिजली के बिल वसूल ली। अब ये काम ना कहो। ई का है? हम दिहारन सैंडलिया बनवाए को ऐसे चढ़ के गया है, मारे डारत हो, 24 खंभा चढ़े न सुबह से। अरे चलो ठीक है भैया, काहे के मतलब सैंडल ना लिया रहे हो तो तकलीफ तो परबे करी। गोड़ा वोड़ा कुल कट गवा, टूट गवा रहा ना वो सैंडलिया, हाँ, टूट गवा, हाँ। तो जोड़े के दयान। चलो ठीक है, वो बन जाई तो दिक्कत ना परी। हाँ। डेट है वकै, जमा करे के 10 तारीख के पहिले। अब चार गारी सुने के मिली अब। काहे? अरे अब का बताई साहब, आप तो होते ना हो हरदम। हाँ। बस कह देउ बाबूलाल, बताए देउ कि बिजली के बिल जमा होए, बस चार गारी हमें मिल जात। तो काहे मिल जात है भाई? का तो टाइम से लाइटिया नाहीं देत हो, लाइटिया हमरे बस में है कि हम लाइटिया नाहीं देत? अरे जब आगे से ना कुछ फॉल्ट रहत है तब पे लाइट ना आवत है। चलो बैठो। चलो ठीक है, और कतौ वहलंग वहलंग से घूम के चलो, यह टोलस ना चलो, बहुत लेवा। हाँ, हाँ, बैठो। आओ साहब, आओ। भौजाई, बैठ जाई। बैठो भैया, का? बैठो साहब। आए ना वो है, पिलसवई गड़ जात है। आए ना बिजली के बिला खरती। बिजली के बिला कर। हाँ, लाओ जमा करो। का नाम है इनके? अरे, उनके मेहरारू हुआ। नमो बताओ। खटाई मेहरारू। कै रुपया आवा है? साहब, देखो तो इनका कै रुपया? 13,000। 13,000 रुपया है, लाओ। एक बात बताई दी। हाँ। 3 दिन गर्मी में मर गए हैं, ठीक है? हाँ, तो? रुपया एक ना दिया। ई कौन बात है भौजाई कि रुपया एक ना देबो? तब लाइट काहे ना 3 दिन आवा? अरे भाई, आंधी तूफान, साहब बोलबो कुछ नहीं। आगे से गड़बड़ रहा, आगे से ठीक है, बारिश होत रहा, बारिश में यहाँ जौन है 11,000 तार गिर गए रहा। हाँ। हाँ, तो इसना लाइट ना आई पावा समय से। अरे, तब वही में रखिन दिया था, छुआ छुआ, तब वो गिर जावे करी। तब का करी, एक तरफ हो साहेब पकड़ लटका रहे, एक तरफ हो हम तरवा पकड़ लटके रहे कि तोरे एक लाइट ना खराब हो भाई। सब हम कुछ जान पाए ना, हम पैसा हम दिए वो बनाए, ठीक है? देख लो साहेब, यह कहत रहन कि मेहरारू से ना बतवाए पाइबो। अपने आदमी नंबर दियो। आदमी हमरे ना आए, गए हैं बाहर। अब का हुई? पलास उठाओ, इनके तार काटो, बात खतम करो। काटे दी थे इलाके। हैं? तार वार काटे वाटे ना, ठीक है, जौन पैसा बना है तो पैसा आई तो दे देबे। कहिया दे देबो? अब जब लगाई हैं तब देबे पैसा, कहूँ पैसा ना है तो कहूँ करंट ना जाए, छुई लेबे, ठीक तो है? 8-10 दिन का समय दिया दी थे, अगर ना जमा कियो टाइम से तो तार तार कट जाई। और का? अच्छा, ठीक है, भाषण ना दियो, जब रही तब दे देबे, जा। काथी करंट ना छू लेबे, देखियो गलती छुई ना लियो। अब भैया का करी, वैसे बात ही करत हो तू सब। बात का करी था भाई, 3 दिन लाइट खराब रहा, ओका खर्ची तोरे सब मूड़े बैठ गई है। तब मेरा गर्मी कितना तेज रहा, ई नाई देखात है। तब गर्मी खर्ची का करी, हमरे सब लाइट बन जाई। कि बलाए लाई साहब का, हमार टंगरिया पकड़ नचावा करे, तोहरे हवा बयार लागे। नचावा करे, पैसा वसूले के बा, तब ले आयो कागज पत्तर। तब छोड़ो भाई यार, छोड़ो, दूसर घर देखो, व्यवस्था किहा रहो, ठीक है? अब अगले हफ्ते में सोमवार के पैसा जमा होई। देखो भैया, तोहरे अत्ता ने पैसा देवे तो पाइब नाहीं हम, जब रही तब दिया। तो लाइ के हुआँ जमा कर दियो पावर हाउस पा। देखो भैया, का? जब हमार मन कही तब लाइके पैसा हम जमा कर देब, ठीक है? तब ठीक है, हमरो जब मन कही तो हम चढ़ के खंभा पर लाइट काट दिया। अच्छा ठीक है, ऐसन कुछ किहे हुए ना, सब मरोग लाइके जमा कर देबे, जाओ। हाँ तब ठीक है। चंचना कह दियो। अथे यही से हिला है तरवा। अब का करी, कई दिन से कहित है तरवालन के कि जुअर दियो, नाई जुअर। हाँ, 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 हाँ। अरे दुनिया कानून बनाए रहा थी तोहरे भाई, ऐसी आवता है तो। के हो भैया तू? हम के होई? जेकरे लगा 3 दिन से फोनवा लगावत हूँ, बाबूलाल होई, लाइटमैन। या देखो, या फिलहाल। तब भैया तरवा काहे नाई जोरत? 3 दिन से गर्मी में मर गया है। या देखो साहब, ये हमें खरीदे ही। ई बताओ, हाँ। तू पकड़ हिलाए बहाए देती हो, पर तरवा टूट जाए तब? तब हमरे घर में लाइट ना आवे, तब हम का करी, बताओ? तो तू पूरे गाँव में लाइटिया बंद कर देबो? हम आपन खाली हिलाई। आपन हिलावत हो? ये बताओ, कनेक्शन लिहा हो? कनेक्शन ना लिहा। बताओ साहब, कनेक्शन ना लिहा है, पूरा तार हिलाए बहाए देत। नाम बताओ, नाम बताओ। का करबो? का करबे? हाँ। जुर्माना, चालान काटब, और का करबे? प्लांटी परी साहब, हमरे लागत है ना। जुर्माना कटी भैया? इन्हें गौवा भर कहत है मंथरा काकी। पैसवा जमा किहे रहे, हम मीटरवा ना लगावत है, तब का करी बताओ? कि का देउ? केकरे लगे जमा किहे है? जे तरवा जोरे आवत, उन्हीं सबका दे देत रहन। साहब, हमरे चेहरा चूतिया लिखा है। ये भैया, क्षेत्र कबो दूसर में नहीं आ जाते, कबो दूसर में नहीं आ जाते, तब का करी? ये क्षेत्र में दुइये जने हन, तो 6 महीने तिपका हियाँ हइये ना है। तब तहरे नमवा बताए के ले जात रहे पैसा हमसे। वाले चूतिया बनावे लागी। तो ऐसा है कि ज्यादा बेवकूफ ना बनाओ। अब तोहार जुर्माना कटी कम से कम 50,000 का, लाओ जमा करो। अतना तो भैया लाइटियो नहीं जलायन है हम। जलायु ना, चोरी में जलायु ना। अब पता नहीं कब से जलावत हूँ भाई। चलो छोड़ो, चालान अगर ना कटवावा चाहत हो, तो बिचौलिया का रास्ता है, 20,000 दे दियो और चालान ना काटब भाई, आराम से। ना भैया, हम गरीब मनई है, इतना पैसा ना है, नीक बेकार जला। इनका तार काटो हो, चालान काटी, बात खत्म करो। साहब, थोड़ बहुत पैसा दे दिया करबे, रहे दो। हे भैया, हे भैया, हे भैया, उतरियो ना, चढ़ो ना, काटो ना, काटो। कितना थोड़ बहुत दे देबो, बताओ? थोड़ बहुत 2-4 हजार रुपया दे देबे। 2-4 में ना हो पाई। अरे हम काटी थे साहब, छोड़ो यार। हे भैया, हे भैया, ना काटो, ना काटो, सुन जाओ बाबू, गोड़े गिरी थे, ना काटो। का पैसा हम दे देब भैया, दे दे पैसा, हाथ जोड़े। 15,000 रुपया अगर दियो, तो छुड़वाई दी थे, नहीं तो हम कटवाई दे भाई। साहब, गरीब मनई है, 5,000 रुपया मान जाओ, मान जाओ भैया, हाथ जोड़े थे। बा यार, गोड़ वोड़ पकड़ लीन, चलो ठीक है, चलो दियो। मीटरवा वाला पैसा साहब? मीटरवा साहब, अभी लागे ना है, लगवाई तो थोड़े थोड़े करके जमा कर देबे हम। तो वह पहले जमा करे के पड़त है पावर हाउस पे यहाँ, ठीक है? 10,000 दे दियो, तोहार मीटर लाग जाई, और बाकी चालान तोहार ना काटब, छोड़ दियो, ठीक है? ठीक है, तो भैया थोड़े थोड़े करके दे दो। थोड़े थोड़े नाही, ये सोमवार छोड़े, अगले सोमवार के हमरे फिर से आए। हाँ, व्यवस्था किहा रहो पैसा के। ठीक है, ओका। चलो, चलो, दूसरे के यहाँ देखा जाए। चलो, आओ, आओ, चलो, आओ, साहब, देखा जाए। तरवा जोड़वाए दियो। का, अब्बे जब जोड़ब सबके, तो तोहरो जोड़ देबे। ठीक है? ठीक है, भाई, बहुत जन के पर है, नमस्ते। अभी अपन लग्गी उठा के लिहा जाओ। नहीं। लिहा जाए, जाओ। ए बहिनी, बहिनी, हियाँ आओ तो। का भा दीदी? का करत रहे हो अंदर अतना घंटा से गोहराइत हन? दादा, अबहिन ये दुई आखर गोहराए हो, लेटे रहन घरा में। का भवा? बैठो, आओ घर में बैठो। नाही, हम बताई दे। और दहिजरी के पुते लइटिया वइटिया कुल काटे के धमकी दे रही हैं। तब बिल उल नाई जमा करे होबो, तब का करबो? पैसा नाई रहा बहिन, का करी, नाई जमा कर पाए हन, वही कत्ती आ हन, 5,000 रुपया हुए तो दे दी। रुपया दे दी? हाँ, जमा कर दी, तब फिर ले लिहो तू हमसे। का बताई दीदी, बड़ी मजबूरी है, शायद जानत ही बरखा महीना है, पैसा वैसा रहत नाई है, ओनहु काम धंधा नाई चलत है। अब का करी बहिनी, मुसीबत तो हइये है, निकल अभी इतना गर्मियो तो हुअत है, गर्मी में रहियो नाई मिलत है। और हमरे खेत तो लइटिया नाई कटत है। जमा किहे होबो भाई। हाँ, हम टाइम से बिल जमा कइ दीत है, यही से नाई हमार कटत है। हमार नाई जमा भय रहा, तब्बे तो कुल धमकी दे के गए हैं कि नाई जमा करबो तो लइटिये काट देबे। कितना दिन से नाई जमा करे है? अरे, होइ गया रहा, साल भर नाई जमा किहे हैं। तब भाई, वैसे चलैबू फ्री में तो कहाँ से कितना बर्दाश्त करिहैं, वहू लोग सरकारी आदमी होत हिन। बतिया तो तोहरो सही है, निकल हुए तो दे दियो बहिनी पैसा, और कल ले जाई जब समरोग जमा कर आई। अब हम पायल लिए के रहा दीदी। अब उहे 5-6 हजार रुपया हम रखे ही है, दइ दी थे तुमका 5000, लेकिन हमें जल्दी दइ दिहू। अरे ठीक है, और का, अब लगइहैं तोहार भैया पैसा वैसा, हाँ। तब लाइके दइ जाबे। चलो ठीक है। ठीक है, और का। ये लियो। लियो। ये 5000 है? हाँ, 5000 है, गिन लियो। अरे, अब काउ गिन ले, सही हुई। दे दू टाइम से दीदी, आए। ठीक है बहनी, अब जाइत है, देर होइ गए बहुत। हाँ, हाँ, ठीक है, पैसा वैसा लगइहैं तो टेंशन ना लियो, लाइके दे जाबे, ठीक है? ठीक है, ठीक है, ओके। बड़ा टाइम होइ गया कुल। मिला हो? मिला साहब, बड़ा फ्यूज कटा रहा। जोड़ियान है ना? और तिवारी बाबा 5000 रुपया दिहिन। लाओ। उनके खियाँ तो सात निकलत रहा। कहिन कि 2000 रुपया परसों लाइ दे देबे हम पावर हाउस में। चलो ठीक है। तब बताए नाहीं दियो कि जब दुई दे देबो, हाँ। तब सीधे 7000 के तहार रसीद कट जाई। बताए ना उनसे कि रसीद आए खोले लियो पावर हाउस का। हाँ। अब वो दुई जमा कर दिए तो इकट्ठे काट दिए। हाँ, हाँ। तो कुल फ्यूजिया जोड़ का? पूरा जोड़िया। शट डाउन तो वापस करी? हाँ, बिल्कुल वापस करो। केकरे यहाँ जाए कहत रहे, गउँवा में है ये बड़के घरा। खुशबू क्या कहत रहे? तो का चलबो उनके यहाँ साहब? लाइट वाइट बिल दे देती टाइम से। अब ना मानो तो आपके मन जैसे। नहीं, नहीं, चले के परी भाई, भले टाइम से दे दिया थी तो एक बारी उन्हें बताइ दिया जाए। चलो तब। गड़िया ही खड़ा रही थी। हाँ, हाँ, चलो। चलो, आओ। इतना हैवी घर बनवाए ही बाबूलाल। हाँ। एसी वसी चलत हुई कि ना? अरे साहब, एसी काव चली, गरीब आदमी। नाही। गरीब हैं साहब, गरीब। अरे गरीब है तब्बो चेकिंग करे के पड़ी ना। घर में ना चलो साहब, इस गोहरावा जाता। भौजाई। गोहराओ। ओ भौजाई। आवत ही बढ़िया आदमी, ठीक ठाक आदमी। अब पहुँचते पानी दाना पूछी हम पे, देखो। का हाल? ठीक है भैया, यही के है? अरे, सथवा हमरे रहत हैं साहब हुआँ। अच्छा, नमस्ते साहब। नमस्ते। चलो, पानी वानी पी लो भैया। देखे साहब, देखे। अरे यार, हम ये रिश्ता नाहीं लगावे आए हैं। ओहो भैया, केउ भी घरे आवत तो मेहमान बन के आवत है, चाहे जे हुए। तो हमें पानी पंथ नाहीं पिए के था, ठीक है? नाम बताओ अपने आदमी का। गुस्साओ ना, गुस्साओ। इनके आदमी का नाम बताओ। इनके आदमी का नाम बहुत सहला है, कावन दिक्कत है साहब? अरे हमें चेक कराई दो कितना इनके क्या बिला है, नाम बताओ। अरे अब का साहब, नरदाहे। नरदाहे को? तू कहत रहो इनके बिजली बिल टाइम पर जमा होइ जात है, 1,20,000 इनके क्या बकाया है? ई बकाया कैसे है भाई, जब जमा होइ जात है तब? ये हमें लागत है साहब ना। चढ़वाया ना है का भैया? अब हुआँ लागत है हमें चढ़ाए ना है। के नाहीं चढ़ावा? हम रसीदिया दे दिया तने। लाओ रसीद दिखाओ। तुमका रसीद मिला? इनका रसीदिया बताए ना, एक दिन बहारत रहन, बस चूल्हा में जलाए दी। अरे, चूतिया दिखाई दे का? नहीं, मेहरारू का डांटा नहीं जा साहब। कैसे बात कर रही है? तड़कत भड़कत है तना तेज। तू चुप रहबो यार। तार काटो इनके, तार काटो। जुर्माना कम से कम 1.5 लाख के परी तोरे खिया। अरे गरीब आदमी। ऑनलाइन चालान काट। गरीब आदमी है साहब, गरीब आदमी। बदतमीजी करत हवा, गरीब आदमी ही। इतना बढ़िया घर द्वार पर आहे, गरीब लागत ही। अरे दूसरे घर पर रहत है। दूसरे घर हुए? के घर हुए? किसका घर है? रूम लेके रही थे हम। लाइट जोड़े के साहब, चलो तब बाद में आवा जाए। रूम लेकर रहा थी? इतना बाबूलाल समझ जाओ। कुछ ना साहब। अगर गेम खेलत हो हमरे साथ है तू, समझ जाओ। पाइप आई नौकरी जाई, नौकरी जाई तार। अरे साहब, हम पाइप आई वसूल लिया, काहे परेशान हो अगर बकाया रह गए तो? 1,20,000 बकाया है, एक महीना के अंदर लाए के पावर हाउस पर जमा कइ दियो, नहीं तो 1.5 लाख के चालान कटी, चालान सीधे। अब जानत ही, 420 महीने जेलो जाबो। अरे ठीक। ज्यादा बोले ना, नहीं फंसाई दिए। अरे, चुप रहा, चुप रहा। 22 तारीख के पैसा जमा होई, वहाँ लेके आबो, कुछ छूट मिल जाए साहब ना, जैसे। हाँ, छूट देवाई दे भाई, जौन रही 10-12% जौन रही, नहीं, 30% आई जात है, कब्बो कब्बो 50% हो जात है छूट। हाँ, ठीक है, जाओ जमा करवाए दो। चलो साहब, चलो। तो अभी तक का बतावत रहे हो कि घर जौन है, किरावा पे यहाँ है? अरे ठीक है साहब, चलो साहब, चलो। थी हम यार। गाड़ी लेके चलो। तू काहे भड़के लागत हो यार? उन्हें उल्टा सीधा बझाए देबो, हमसे बड़ा अधिकारी है, नौकरी वोकरी हमार सब खाए बैठ जाबो। मेहरारू के ना जानो हाल, ठीक है? तब का करी है, तड़कत भड़कत है। अरे तू परेशान ना हो, हम उन्हें संभाल लेबे, जब हमार सब कुछ है। देखो, तुमका के बोले तो हमरे सामने तो बहुत दिक्कत होत है। अरे हमसे बड़ा अधिकारी है, तू परेशान ना हो, रुपया पैसा तो यूं उड़ जाए यूं, ठीक है, भरने दे, परेशान ना हो। तू जा, तोहार लाइट के काटी हमरे होते हुए हो, हाँ, जा। तो लाइट हमार कटे ना चाहिए, गर्मी बहुत है। अरे परेशान ना हो यार, तू जा। हाँ, ठीक है, हाँ। का हाल चाल है बहिनी? ठीक है काकी, अपने बताओ। हमार तो ठीक है, एक बात जान पाई हूँ। कवन बात? बस बात बतवाए आए नहीं। जाने तो ना हन काकी, निकल बतावो। ई जन पतरका लड़का ना आवत है, तरवा काट दियत है। हाँ, हाँ, कहा। ये दहिजर पूत आवत है ना, बांध के मारा जाए। का हो, कहीं वैसे कौनो गलती ना पैबो, वैसे कौन में बांध के मारबो? गलती ना पैबो? बहिनी, गलतियाँ तो मिले न गा है, तब्बे तो आयन है। कौन गलती काकी? नरदाहे मेहररुआ कहे राखत है। हम दुई चक्कर घर में घुसत देखे न है। हाँ। और जने तार काट काट जात है, अब के आवे, जैसे घुसे घर में, तैसे पीछे से चलो पकड़ के मारा जाए, नंगई कई के मारा जाए। बहुत जियरा जार दिहिसी हमार। हमरो दहिजरी पूत धमकी उमकी दे दिहिसा कि लाइट काट दे भाई, कह दे भाई, कह दे। काटिस रहा का? जात रहा काटे। कहिस समरा भर में पैसा ना जमा करबो तो काट देबे। ठीक है। जब अबकी वहाँ घर में घुसी है ना, तो उन्हें पकड़ के पहली बार और उन्हें धइ के कूट लियो। वाह, का दहिजरी पुतवा कहीं नंगे कइ के मारे के होई। तब का करत हई, हम बरतिया नजरे उनके आई। यह काम करो बहिनी, चलित है, बच्चा पानी बरसे वाला कंडा झुरा। ठीक है काकी, भीग जाई, हमार भीग जाई ना। यह नेक करम करत हैं दहिजरी पुतवा। देखो, 10,000 रुपया है, ठीक है? अब 10,000 रुपया तू साहब जैसे आई हैं, अब की हमरे बोले से पहले जैसे हम बोलत तो गुस्साई जात है साहबवा, ठीक है? बहुत हरामी है, ठीक? यह मना कहा थे कि यह पिलसवा ओकर मुँह में होर दी, ठीक? लेकिन अब का करी भाई, साहब सुबह हो नौकरी से निकाल दे, तो 10,000 उनके मुँह पर फट दे मारो, अब बताए देउ, कह देउ कि हम बिजली के बिल ना दी थे, तो का साहब खर्चा पानी दी थे। अच्छा। बस कह दे हैं, अधवा, अधवा कट जाई पूरा ऐसे। ठीक है, ओकरे बाद में फिर एक आध चक्कर ऐसे 10-5 हजार दे के बस कहानी निपटा दिया जाए। आज ना यहाँ सथवा? आज सथवा ना आया है, आज अकेले आए हैं, आज तोरे ही आराम से सोई। तो ठीक है, लेकिन ना तो बाबू हम ना डराई था। हाँ। तू का करत हो? कहाँ का करे? यहाँ। ये है काकी। सबके तार काट। तू तो नीचे में आयो ना। ई हाथ काहे पकड़त हो? बीचे में, बीचे सुनो में बहिनी, है ना, चुप्पा बैठ जा। हिला के फोन लगा के बताई, कर हमरा बताई है। का बताई? ना घर के रह जाबो, ना घाट के रह जाबो। अरे कौने चीज? कौन करमो करत है यहाँ ना? कौन करम करत है? अरे, बाहर निकालो, बाहर, बाहर। अरे, मारो, मारो, मारो। चलो, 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 इन्हें बाहर निकाल के लेके चलो। समझ लो। नहीं छोड़ो। पहले रुक जा, रुक जा, रुक जा। चलो, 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 रुक जा। चलो, चलो। ऐसे सुनो। का सुनी, का सुनी? इनके भाई लाइट खराब रहा, जोड़े आए ना। ज्यादा बोलबो तो नंगे के मारब तो। सुनो, ई छिनरई कहूँ अंते करते हो तो ठीक रहा, अरे गाँव घर में भी है। कर्म करत हो, आने घर में घुस गए थे। हम छिनरई थोड़ी करी। तू तो वैसे पीछे में बोले हो ना। अरे काकी चली जा बिना जाने का, लोग बोले सब हम जानते हो, काकी ना सिखाओ, ठीक है? चलो ऐसे। ये काम करो ना, तोरे सब बदतमीजी ना करो। जाओ, जाओ अपने, अपने घर। लाइट काट दिया, लाइट, सबके लाइट काट दिया। अरे तो लाइट के धमकी दिया, तू ना आओ, तू ना आओ, हम अब निकरा जाए थे, ठीक है? कहाँ तू निकरा जाए? कहाँ निकरा जाए? हाँ? इन्हें नंगा सही है, करो तो। यही ठा पीटा पहले। पहले पता गटे गटे बोलते मरी जाए। अरे ज्यादा निकाल ले बहनी, बैठ। ला, ला, बेल्टवा निकारी। ना, बेल्टवा ना निकालो, वो काटो है। अरे, यही लायक है ये, यही लायक है ये। बराबर अंदर से उखाड़ उखाड़ लियो, बराबर। हम तोरे के घर के लाइट काट। काट देबो, और कटबो, और कटबो। और कटबो लाइट। अरे बाप रे, बाप रे बाप। का होत है? का होत है हो? अरे साहब, बचाए लियो, बहुत बुरा मार है। बचाए लियो। ई काहे बांधे रे? अरे साहब, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। इनसे पूछो कौन करम किहिन। हम साथ गलत करत रहे। अरे, अरे साहब, साहब, अरे, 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 चलो, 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 बोले दो, बोले दो, बोले दो, बोले दो। का भेरे? अरे साहब, ये सब झूठ है, पकड़ रही अम्मा। झूठ है? वो बिजली बिला मांग रहे हैं साहब, वो खंभवा तरवा काटे कह दिया ना, इस मारत तोरे अंदर कमी है बच्चा। अरे साहब, गलती हुई। वही दिन जब बिजली के बिल वसूले हम गए ना नरदा एक हिया, तब तू लबर लबर किया रहे, उनके खूब तरफदारी बतवात रहे हो, एकर मतलब तू गलत हो। अरे नहीं साहब, नहीं। ए साहब, ए। पकड़ लियो है। पकड़ा ना। साहब, और का भैया घर में पकड़ा गया, तब तो हम आई तब आनी। नहीं, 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 नहीं। अरे साहब, बचाए लियो। अरे, अरे, ये सब करम किया रहा, तब साहब से ना पूछे रहा। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। पूछे ना रहा साहब टंकिया से। खुल जाए साहब। बचाए तो ली तुमका कौनो हिसाब से, लेकिन कान पकड़ लो कि आज के बाद ये हरकत ना करबो। नहीं करब साहब, नहीं, नहीं करब। जियरा का भाई। माफी मांगो। अरे, अरे, खाए खाए मरे तो तुम माफी मांग लो, इनसे सबसे माफी मांग लो। सुनो साहब, माफी तो मंगबे करे, लेकिन हमरे सबके सामने 10 चट्टी कान पकड़ के उठे बैठे। साहब, ज्यादा ना हो जाए। ज्यादा का हो जाई? बोली करना करके आज के बाद बोल। अरे बाप रे, बरवा छुआ दे, बुढ़िया बहुत बुरा मारे। आज के बाद बोल। जान बची तो लाख उपाय, ठीक है? हाँ। हाँ, जौन कहा थी, जौन मान जाओ। बोला, ये काम ना करा। हाँ, नहीं करबे। हाँ। गलती हो गई, नहीं करबे। गलती तो होइन का है, निकली 10 बाजे ही उठो बैठो कान पकड़ के। हाँ, लियो ना, कान पकड़े। खोल दे। यही मेरे का नाही, उठा बैठकी कर। अरे खोलबो तब तो बैठी है, खोल, हाँ। खोल दे। खोलो काकी। आज पर गयो। अरे साहब, गलती हो गई। दाँव में लगी, एको जन के लाइट बची तब जने। अब फिर से ठोकब तुमका हम। कुछ ना कही थे। हाँ, तो उठो बैठो तो चट्टी। अरे, तार अपन ले जा। गिना करो, गिना करो। हो गया। अब भाई चारे भाई। हो गए साहब। हाँ, हाँ, होइगा, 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 चलो। अब यही मेर काम ना कियो, यही मेर काम ना कियो ना, तुमका ऐसे कूटा जाए। नहीं गया। हमार कपड़वा। तहार कपड़ा, कपड़ा का है? कपड़ा ही तो बहाई देना, बहरे चले। जा, घेरो पाए कपड़ा। बड़ा छिनराईपन करत हैं।